है? हाँ, का बात? हम जानते तोरे लगे काहे आए ना? हाँ। चलो हमार बिया बोआइ दियो, हाँ, ट्रैक्टर अपने खेत में खड़ा है, हमार अम्मा कहिन जाओ दादा बुला लो, बहुत नीक बोवत है, चलो बोआइ दियो। का कहा था? हाँ, हम आपन कमवा छोड़ के चली तोहार बिया छीटी, तोहार गोहूँ बोवाई? ई मैं ना कहा करो दादा, हाँ, नी कहा ना बुलावे कि चलो हमार बिया बोआइ दियो। काहे? अब कहाँ गए सब रंगई बुधाई? जाओ तहिक बुलाइ लियो, तहिक बुलाइ लियो। तोहार बाप पी के आवे, हमका गरियावे, और हम चली तोहार गोहूँ बोई। ये हमसे ना होई, ये हमसे ना होई। खाद हमार पप्पा बोइ लेहैं, हाँ, नहीं तो हम बोइ लेबे, लेकिन गोहूँ बिया अब इधर उधर कहूँ इकट्ठा पड़ जाए तब का होई? ठीक से जमबे ना करी। जैसे खदिया बोई जाती वैसे बीवा बोआ जात। हाँ, जाओ कह दियो, खदिया बोई लेते, बीवे बोए में पहाड़ है। देखो हमार अम्मा कतरा घमंड से कहिनी, जाओ अपने दादा को बुलाए लाओ और तोहार दादा तुरंत सुन लेहैं। महतारा तोहरे तो कहीं दिए थी, ठेका लिखाए हैं तोहरे महतारा की तोहार? जाओ दादा से कह दियो बोवाए दिया है, या हम मुँह लइके आई गई है। हम आपन काम धंधा छोड़ के अब चली इनके हुआँ बिया छीटी खेते में। हाँ। यार देखो यार, तनी भर कोई के कहवे नहीं आवा चाहता। तू कुछ कह दे तो हम नहीं कराई दी। कवन काम कह दिया था ओ भैया? तनी भर अगर कौनो तिनका टार दिया था तो वह के संती कुछ ना कुछ हमसे लइ लिया था। देखो, देखो, कस बात करते हैं। थरिया भर खा था तू नहीं कह सका था। हाँ, कब जनबो कुछ? ये दूसरा बल पर खेती करबो। सबके वही का है अगले बगले के यहाँ। खाली हमरे रही का? हम ना जाहि पाई। का कहता? कुछ कराए हो यो कब्बो अतरा काम। तो कहो यो दादा हो तोहरे मा से नेबुआ तूर ले जाई, अचार खाए के मन है। दादा हो तोहरे मा का ई लिहे जाई, हमार ई करे के मन है। ओ भैया, या कह के अम्बार निकिया ले गयो, या कह के औरा निकिया ले गयो। आय, आम के समय में कुल आम बगिया से तूर लावत हो। कुछ सोचिन के तो तोरे लगे आए ना बताओ, कुछ सोचिन के तो आए ना तोरे लगे। जौन करत हो भैया ना की हो, और हम तुसे ना कराई। हाँ, लेकिन हमका मौका नहीं, हम आपन काम करी कि चली तोहार वहाँ बिया छीटी, हम ना जाए पाई। चले चला, हमार दादा आए, तभी वो आया हूँ। हाँ, कौन ज्यादा टाइम ना लगी, हाँ। हमसे मुँह ना बनाऊ। हाँ, दादा हो, चलो बोआई दियो। चले चला हमार दादा, आओ चली, आओ चली, हमार अम्मा कहने जाओ दादा को अपने बुला लो, तब तो आए ना। ए, ई जाओ मटकाओ जाए अपने बाप से। जवाब न दियो दादा, एक बात जान ले, बहुत पछतावो। का कइ लेबो तू हमार? का कइ लेबो? हम कुछ ना करबे तोहार। हम तोहार का करबे, हाँ? हम तोहार कुछ करबे? हम कुछ ना करबे। ई बताओ, तू उनके दिहो, भौकाली दादा पैसा दे दिहो? हाँ? तुसे का मतलब, एको रुपया तुसे लान है कि तोरे बाप चैतराम से लान है? अब देख लियो तोहार कौन गत कराई थे, हमार देखा करो। जाओ, जौन करे खोए कइ लिहो, जाओ, जाओ। हाँ, वो उजार दे है हमका, तो हमका गाँव से निकाल दिहो, जाओ। अब हमार खेत बोई जाए चाहे ना बोई जाए, ट्रैक्टर ऐसे वापस चला जाए, कोनो बात नहीं, लेकिन तू का सुख से रोटी खाए ना दे, तू हमका जवाब दियो, एक जान लियो बस। तू झिनकन के जवाब दियो, यही लाके देखो मैं का करी थे, देखा करो तू का करी थे। चले जाओ वठइन से, चले जाओ। हाँ, जाओ, जौन करे खोए कइ लिहो, बुलाए लाओ, जाओ, बताई दियो। हाँ, वो वही है हमार जौन नोचे खोई नोच ले हैं। अब्बे देखा करो। आज तो सुख से रोटी खा लियो, तो अब्बे कहो, जाई थे, जाई थे। बोरिया ले आओ, बोरिया घर से, घर से बोरिया ले आओ, एका भरवा लियो जौन है। दादा, पा लागी, पा लागी दादा। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। का हो, चैतराम पूत? ये शायद खिलावन दादा के बहुत रुपया आई है, का जान लियो, हाँ। जौन खेत उनके परा रहत रहा, वह अब की बोई डारी ना। अच्छा? हाँ। हम सुना है कि गया है भट्टा पर, ईंटा उंटा पैसा जमा किया है, तो हाँ रुपया दीन ना दीन दादा? हाँ, हाँ, अभी कहाँ दीन रुपया दादा हमार हुआ? या देखो, या देखो, आपन सब काम बनाए बाजा, तो रुपया नहीं दीन, काम तो नहीं ठीक है, हाँ। वह भट्ठा पर रुपया जमा करत हैं, जमा करवाई, वही ईंटा से उनका समाध न बनवाए तो हमार नाम भौकाली नहीं। एक महीना होइगा उनका हेरी थे कि कहूँ हमका भेटाई जाए, कहूँ हमका दिखाई पड़े। अरे, पैसा लाई ले एक बात बनाई, अरे दादा रे दादा, जौन में लुकात हैं कि जवाब नहीं। जब कहूँ हमरे सामने पड़ गए, तब बताई उनका। वो दो रोज तो है अपने, दो रोज तो है। अच्छा, ये दो रोज है, तब तो इनका अब हम वो गत करवाए, आज बिना रुपया लेने माना भवाना भौकाली है। हे दादा, मौका है, चले जाओ, यही लागे। नहीं, नहीं, यही लागे जाई था। जाओ, यही लागे चले जाओ, हमरे खेत में ट्रैक्टर ठाड़ है, जाई कोई बुलाई लाई जाए, हाँ। बिया बोवे का। देखो जाए, कोई मिली तो मिली, और ना मिली है तो हम तोहार खेत बोआई। यही लागे चले जाओ, दो रोज, और दादा आप ले लियो तो मानो, हाँ। जाओ तू, हम जाई थे। हाँ, यही लागे जाई थे दादा, यही लागे। खिलावन, ओ खिलावन, हमका ताका, हमरे तरफ ताका तू। का भाई भौकाली भैया? आज तो तू बड़ा मौका से मिल गया हो। हाँ। बड़ा काम है साइड। हाँ, बहुत काम है। आय, चली तब बहिने से। हाँ? पता नहीं काहे। गोहरावत रही भौजाई तोहरे, अभी तक उन्हों नहीं सुने, न सुन लेई, हमका लागत है उन्हों तर तबीयत खराब होइ गई मानो। हमार बतिया सुने के मौका नहीं है तुका, अब्बे मौका निकारब हम। काहे ना सुनब, काहे ना सुनब, बताऊ। रुपया लाओ, यही लागे रुपया लाओ, दादा रे दादा। हे देखो भौकाली भैया, एक बात सुनो हमार, रिसियाव ना हो, तोहार रुपया लिहा हम दियब, एक्को बार कहा कि तोहार रुपया ना दियब, एक्को बार कहा हुआ तो कहा। आपन कमवा सब बनाए लेत हो, हमरे रुपया दिया, तोहार छाती फाटत ही हो। अरे हमका लागत है कोई तोहार कान भर दिहिस ही हो भौकाली भैया। जब तुका पैसवा लेके रहा खूब हाथ जोरे हो, पूरे गांव घूम घूम, घूम घूम, इनके घरे, उनके घरे, कोई के रुपया नहीं पायो। हाँ। हमरे लगे आयो, कहो भाई, खाली हमका 4 दिन के उधारे दे दियो। दादा, 4 दिन के उधारे तू रुपया लइके, हाँ। अब आज 40 दिन होइगा, हाँ? तू पैसा नहीं दियो हमार। खूब दौड़ायो हो, यक्के बार आयो हो, तोरे बात में फंस गया। हाँ। तू खाली आयो आधा घंटा हमरे द्वारे पर मल्हाए मल्हाए, आधा घंटा में तू हमका बेवकूफ बनाए के और रुपया ले लिहो। और 40 दिन से हम तुसे रुपया नहीं ले पाई थे दादा। जब हाँ। रुपया लिहो रहा, मानो बरही ठनी है तोरे है, मानो पूत पैदा भा है, अतरा खुश भयो जैसे रुपया हाथ में पायो। और जब देख भा, तो तहार पूत मरि गया। अरे ए भैया भौकाली, अरे नीक नीक बोलो, नीक नीक बोलो। इलाके जाओ और सदरी में रुपया जौन हुआ, लपेटे पन्नी में धरे हो, रुपया निकाल लो। नहीं, भट्ठा पर रुपया जौन जमा करे तू प्लान में हो। कहूँ रुपया जमा नहीं करे जाई था दादा। जौन भैंस लावे के सोचे हो, हे, जौन द्वारे पे वहाँ तक खोल जाई तोहार। एका जान लो, दोसर लावे के तू सोचबे नहीं करे हो। इनका कोयर भूसा के इंतजाम नहीं कर पाई थे, हम दोसर भैंस लावे जाई थे। अरे रहा दियो भैया, हम कुछ लावे नहीं जाई थे हो। सुनो, हम मौका निकाल के आए हैं, तोहरे द्वारन पर बैठब। आज हम कहूँ खसकब ना, जब तक रुपया ले ले। तोहार घर आए, तोहार दुआरा आए, तोहार मुहारा आए, जतरा देर मन हो उतरा देर बैठो, उठो, चाय पानी बनवाई, पियो, खाओ, आए, लेकिन रिसमा ना बोलो, रिसमा ना बोलो। यही लागे जाओ, रुपया ले आओ, नहीं तो तोहार करनी बनाए देब आज हम। अब्बा बटोरी था मनई। सोचा रहा धान बिकाई जाए, कुछ रुपया तोहार हम दे दिया। तो हमरे यहाँ पूत लोग कहीं नहीं बप्पा, हड़बड़ाओ ना, हम आइब तब बेचो। दादा, तू आजो बहाना करके हमका पठा देबे हो, आजो बहाना करके टार देबे हो तू। यही सैतिया हियाँ नाई धरे हन, कहूँ है रुपया, अब लाई के, अब तोहरे भौजाई गई थे, अब लइके घरे आवत ही जा। खेलावन हो, हमका खेल ना खिलाओ। हाँ हो, कही तब है कि मैं पठाई था। और सुनो, पूरा रुपया पठायो, आधा तिहा रुपया पठायो ना। अरे भैया, पठाई थे, जाओ, जाओ, अब पठाई थे। सही कहा था? हाँ तो पठाओ, पठाओ, चली था हम द्वारे। दिया रुपया तुमका। यही मेर उल्टा बोली हो, तैका रुपया ले आओ। पठाई दी है। हाँ, ऐसा जान लियो।